हे गोलू, हे गोलू। का रे? आ, ये देखत हा? का देखी? जौन हमसे पेपर दिहे रहे। का भा पेपर? लीक होइ गई बा। ला देखा। गेहूं कटाई की बम्पर भर्ती का पेपर हुआ लीक। बहुत सारे लड़कों का उम्मीद इसमें टिका था कि इस वर्ष हमारी भर्ती हो जाएगी और बहुत सारे लोगों ने एग्जाम दिए, बहुत दूर दूर के लड़के हर जिले में जाकर एग्जाम दिए। एग्जाम देने के बाद फिर सरकार में अव्यवस्था होने के कारण पेपर को लीक कर दिया गया। अब ए बाप रे बाप, ला अब का होई? बनाने वाले, क्या है तेरी खुदाई, ऐसी ये किस्मत बनाई, हाथ में मेरे कटोरा थी माई। अल्लाह के नाम से दे दे बाबू। गेहूं कटाई की बम्पर भर्ती, लास्ट डेट 5 अप्रैल 2024। कहो यार, एमे 2 दिन बितू गए बाटे, तीनवें दिन बची बाटे। हाँ यार। पता नहीं के यार, इतना लेट पर्चो लगाए से। के दिन भैया दिहे बा डेट? 1 तारीख, 5 तारीख तक दिहे बाटे। ओ, कैसन भीड़ लगाया हो? ए, वैकेंसी निकरी बाटे। केथक वैकेंसी भैया? अरे, गेहूं काटे के फार्म भराई। गेहूं काटे के फार्म? हाँ। देखा था, ये देखा। गेहूं कटाई बम्पर भर्ती 1 तारीख से 5 तारीख तक। को, आज के तारीख है? आज में 2 तारीख है, 2 दिन यार बितू के बाटे। मतलब एक, दो, तीन, तीने दिन समय है यार। अरे छठा यार, ध्यान देखा, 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 देखा। 10वीं पास, आधार कार्ड, पैन कार्ड, 200 रुपये। ऑनलाइन करवाई। अच्छा, ऑनलाइन करवानी है, 200। हाँ, हाँ, 200 रुपये लागत है फीस। एक काम करा भाई, चला जल्दी जल्दी भरवा लिया जाए। एक तो कितना दिन के बाद वैकेंसी निकली बाटे। हाँ यार। गोलू, का देखा था? ए यार, गेहूं कटाई बम्पर भर्ती की वैकेंसी निकली बाटे। कहाँ? है जमपुरवा में। ऑनलाइन होता है? हाँ, हाँ, ऑनलाइन। अरे यार, अब कतौ से ऑनलाइन कराइल भाई? हाँ। मार्कशीट और आधार कार्ड और 200 रुपया ऑनलाइन करौनी। हाँ। कतौ से करवाई ले। ठीक। ये एक काम कर, चला ऑनलाइन करा ले, नहीं डेटा खत्म हो गया धीरे धीरे। हाँ यार। हाँ, चला। चला, एक तो सीटियो कम आई बाटे। हाँ, चला। अरे जल्दी करा, चला हो। जल्दी करा। वो खोज। चली भाई, हमहू करवाई लेन, खाए भी दे मर जिया। एक तो इतना दिन बाद वैकेंसी निकली बाटे। ए भाई, ऑनलाइन नहीं होता? हाँ, जाओ ऊपर बाटे, वही करते हैं। अच्छा, अच्छा, चलिए करवा लिए जल्दी से। आ देखा था, ऑनलाइन नहीं होता है, अब भीड़ लागत है, साइकिल खड़ी बाटे। ऑनलाइन करावे लागत है। आवा। भैया, ठीक है, बट समय ही बड़ा समय बहुत कम बा। जल्दी चला। का भैया, कहाँ? अरे, ऑनलाइन करावे चलते हैं। अरे, हमहू चलते करावे यार। भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो? ऑनलाइन ही चालू है? हाँ, ऑनलाइन चलता है बेटा। हमारा ऑनलाइन ही कह दे। कितना का ऑनलाइन कराउबा? अरे, वो जौन गेहूं कटाई के भर्ती निकली बाटे, हाँ, हाँ। वही के। अरे, वो तो 2-3 दिन से चलत बाटे, कहाँ रहा भले के? अरे, वो हमें पता ना रे भैया, जानता है, पोस्टर चपकावा रहा वहीं घर का लगा, अब काल हम जान के चपकाए गए हैं। तो जात रहे, देखे वहीं सब लाइन लगा रहे, हमहू अपन खड़ा होके पढ़े ले आगे। हाँ। तो देखे तब हम कहे, चलिए ऑनलाइन ही करवाई ले। मार्कशीट ले आए हैं? हाँ, मार्कशीट बा ना। आधार कार्ड? आधार कार्ड हो गया। ओकर झेरोक्सो लिया, ये आधार कार्ड। झेरोक्स ना चाहे, खाली नंबर बचा है। अच्छा, अच्छा। 200 रुपये लागे, जानत है? हाँ, जानत है, पैसे लिया ये। ठीक, खड़ा, 2 मिनट में भर देता है। अच्छा। पकड़ा भैया। अला, ये पैसवा ले ले। 200 बा? हाँ, 200 पूरा बा। चला, ठीक बा। का नाम है इनका? गोलू। गोलू। कै साल का है? 24 साल। 24 साल। आधार कार्ड और अदत है, नंबर वो लिख लीजिए। अच्छा भाई, कब तक ये उठा भर्ती हो जाए? भर्ती है भाई, एकर देखा डेट आए परीक्षा के 2-1 दिन बाद। अच्छा। परीक्षा होए, हाँ। जे उमन क्वालिफाई करे, मतलब जे नंबर अच्छा लाए, अच्छा। वही भर्ती होए। काहे से कि लगभग जान ला कि 1000 सीट बाटे और 2-3 हजार फार्म हमरे नहीं भराए के बाटे। अच्छा, ना, हम 11 तक पढ़े हैं। हाँ, हाँ, हाई स्कूल पास है, नंबर टॉप लिया रहे। हाँ, तो हाई स्कूल के बाद वाले में भर्ती होत बाटे। अच्छा। ए भाई, ए भाई। का हो? ऑनलाइन कइ दे। रुका रहा, ऑनलाइन करते, एक जने पहले कह देई। अरे सब यार खड़ा हो जा लाइन से। अरे पहले हम आगे आई। अरे आगे आइए, सबके करते रहो, तोका सबके अब तक ना पता रहा बहन के। हम आगे रहे। अरे मालूम ना रे हमका, हम जात रहे बाजार में, देखे पोस्टर लग रहा है तो हम पढ़े, हम कि जाए लगी मऊ कराए। लाओ। हो गया? हाँ, तोर हो गया भाई। दा। जाए भैया हम तब। जा, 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 जाओ। चला ठीक बा, हम जाई। इनका नाम का है? विधायक। बच्चों, आप लोग लाइन से बैठ गए हो? यस सर। हाँ साहब। हाँ, टाइम तो हो गया है, चलो मैं पेपर बांट देता हूँ। पकड़ो, इधर उधर ज़्यादा मत करना है, आराम से बैठकर एग्जाम दो। एक पकड़ो। लो बेटा। ओए, शांति से एग्जाम दो बैठकर। हाँ, तो टाइम हो गया, आप लोग लिखना चालू करो। फॉर्मेलिटी है, अदा कर दें सब, भर के फार्म वार्म। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। टोटल छः बच्चे हैं। टाइम तो हो गया है। बच्चों, चलो अपना अपना पेपर जमा करो। अरे बस करो, अब मत लिखो, पेपर दो। साहब, दो ही लाइन बाटे रच के लिख। अरे टाइम हो गया, दो लाइन है। पेपर दो, पेपर दो अपना। बस, बस सर जी। अरे बस करो बेटा, पेपर दो। पेपर, पेपर, अरे बहुत लिख लिए हैं। बेटा पेपर। ठीक है, आप लोग जा सकते हैं। हाँ, हाँ, जाओ। हे गोलू, हे गोलू। का रे? आ, ये देखत हा? का देखी? जौन हमसे पेपर दिहे रहे। का भा पेपर? लीक होइ गई बा। ला देखा। गेहूं कटाई की बम्पर भर्ती का पेपर हुआ लीक। बहुत सारे लड़कों का उम्मीद इसमें टिका था कि इस वर्ष हमारी भर्ती हो जाएगी और बहुत सारे लोगों ने एग्जाम दिए, बहुत दूर दूर के लड़के हर जिले में जाकर एग्जाम दिए। एग्जाम देने के बाद भी सरकार में अव्यवस्था होने के कारण पेपर को लीक कर दिया गया। अब ई बाप रे बाप, ला अब का होई? जौन एक सहारे हमसे सरवा सोचे रहे जी खाए लेब, कुल तो कुल लोप होई गे। एक काम कर। हाँ। चल, जितना लड़के पेपर दे रहे हैं, कुल के बटोर, चल धरना दे जाई। चल। चल, चल। चल। चल सारे के, चल। पेपर हुआ लीक। बहुत सारे लड़कों का उम्मीद इसमें टिका था कि इस वर्ष हमारी ए, लिखुए। हाँ, गोलू। बहुत सारे लोगों ने एग्जाम ओके, बंद कर पहले, बंद कर। लड़के हर जिले में जाकर एग्जाम तू अबहीं सुनत, हमसे कब्बे सुन के सरवा ये तो महू देखत है बैठ के। इतनी तेज रिस लिया बना कि का बताई तो का है। बताओ अच्छे, हमसे 200-200 रुपये दे के ऑनलाइन करवाए। और का? हाँ, सही है। और इतना मेहनत से पेपर दे के। और का? और सर, पेपर लीक होइ गए। एक काम कर, चल सारे धरना दे जाए। चला कुछ कही है। और सरकार से कह दे हमार पैसा वापस कर। और का, 200 रुपये। तो 200 रुपये चला हो। उठ चल। अरे चला भाई। चला। पूरे दिन भर खटा जाए तब 200 रुपये मिलत है। फोकट में थोड़ी आवत है। रोडे धरना प्रदर्शन होए। हाँ। ए, रुक, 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 रुक। का बा? का गोलू? लाठी चार्ज करवाए देहन। हाँ, ये तो देखा है। एक बात बताई? हाँ। अब नौकरी वोकरी मिले ना भाई। नहीं। कुछ ना मिले। अब ऐसे रोज पेपर होत रहे, रोज लीक होत रहे, अब हर महीने वैकेंसी आवत रहे, जाने? हाँ। एक काम कर। हाँ, बताओ। दोपहरिया में तो केहू होई नहीं खेते में। नहीं। सब घरे सोवत होई हैं, सब सोई तान के गोड़े गोड़ धइ के। हाँ। चल हंसिया ले। हाँ। और सारे के एक एक मिले कम से कम 10-10, 5-5 बोझ काट। हाँ। और चोरी चोरी लियाओ, घरे धइ जाए। और पीट पीट बेच जाए। हाँ, सारे के पीट पीट बेच के तब खावा जाए। हाँ। देखी सरकार डांट डांट चलत, हम सब पात पात चलत। कराई पेपर लीक, देखी कितना पेपर लीक करी। खाए भी थोड़ी हमसे मरिए। और का? चला। चल, एक काम करता है जी, अपने घर से दरेती लेके आओ। और तो हम ठीक है, ठीक है। हाँ, लेके जा। हम लेके आओ। हम चलते हैं अपने घर। ए, सुन, सुन, हियाँ आओ, हियाँ बताओ, बताओ। जानता है? देखा, कौनो मनई देखात नाई है। हाँ, सही कहत है। सब दुपहरी में घरे सोवा है। हाँ। अब चला, अब जे जने बाटी ने, सब अलग अलग खेते में लगा। हौ का? अब काट काट फटाफट, दुइ जने काटा, दुइ जने बांधा, दुइ जने ढोवत रहा। भागत रहा। हाँ? ठीक बा, हाँ, ठीक बा, हाँ, ठीक। चला। ढो ढोले चला। हे गोलू, हे गोलू। का रे? हाउ का हुआ जे? कहाँ? हाउ। दुनिया बनाने वाले, क्या है तेरी खुदाई, कैसी ये किस्मत बनाई, हाथ में मेरे कटोरा थमाई। अल्लाह के नाम से दे दे बाबू, ए बाबू दे दे अल्लाह के नाम से। घरवा में केहू बा? ए बाबू, घर में बहरवा निकरा। केहू ना देखाता। ए भैया, एक काम करा, गाड़ी घुमा, दूसरी ओर चल जाए। चलो भाई, ए ढकेला, ढकेला भाई।